कहो मोटका, अब तू एसडीएम बनी गई हो, अब हमें भुलाई जाबू। अरे नाही, नाही हो डीएम जी, तुहे हम काहे भुलाबे? बल्कि हम तो सोचत रहन डीएम जी कि तुमसे हम बियाह कइ ली, करबा हमसे बियाहवा? अरे मोटका, हमारा मुँह का बात छोर लिहू तू, काहे न करबे तुमसे बियाहवा? करबे हो मोटका, करबे, जल्दिया करबे तुमसे बियाहवा। हम एसडीएम बन गया बाटन तोहरे बदौलत, तोही तो हमें पढ़ावत रहे, लिखावत रहे, जौन नहीं समझावत रहे तौन बतावत रहे। चाहे जवन होई जा, चाहे धरतिया फाटे के पड़े, चाहे आसमानवा छितरावे के पड़े, तुमसे बियाहवा हम करबे। लेकिन मोटका, हमरे मन में एक ठो डर बाटे, डर बाटे मोटका, कहूँ हमन के बियाहवा रुक ना जाए हुअत हुअत। तू ना परेशान हुआ, हम एसडीएम हुआ, एसडीएम। हाँ, छोट मोट, हाँ, गाँव का मेहरारू नहीं हुई। हौ जौन तोहर गँवा वाला मनइया बाटे, उ नहीं रोकी तोहर बियाहवा हुए से? अरे, ओकर टेंशन ना लियो, अनपढ़ गवार, जाहिल गवारू, का रोकी हमन का बियाह हुए से? आ तू तो जनता बाटे, एसडीएम हुआ, एसडीएम। अब्बे हम तिलाक का नोटिस भेजित बाटे, अब्बे। अरे मोटका, ई तो बहुत अच्छी बात भय। चला, चला, तिलाक का तू नोटिस भेजा, तोहर तिलाक जल्दी से होइ जाए, आ तुहसे हम बियाह करबे, तुहे आपन मेहरारू बनइबे। मेहरारू के एसडीएम बनवले भेजले बाटे। अरे, यही घर मेहरारू बाटी। यह जियरा कहत बाटे, बाप बेटवा का पकड़ पकड़ खोपड़ी फोड़ दी, फोड़ी। एसडीएम बनी, आ तोहरे लोगन का काम लिखाओ, हैं? तोहरे लोगन का गुलाम होई, बनाए बनाए हम खाब खवाई, हैं? चुपाई जाते रे अम्मा, का चिल्लात बाटे, हाँ? जौन करत बाटे कर या किनारे। हे बेटा, तू पतोहिया के लगा फोनवा लगावा, एकर बात ना सुनई, बउरही ही, पागल ही। अहि रे हमर राम, 30-40 साल से हम संघरिया रहित बाटे, हम पागल हन, बउरही हन। हे मेंटलऊ, तू का नीक बाटे हो? गए रहन भपुराहा के टीवी में देखे बाटेन, जानत बाटे, अम्मा बतावत रहा। हाँ, एसडीएम बने के बाद मेहररुआ जन ज्योति मौर्या रही, अपने पति के, अपने दुई ठो लड़कन के छोड़ दिहे रही। एनहु, एनहु बाटिन जन निठल लऊ, ये भेजा बाटिन अपना मेहरारू के एसडीएम बनई है। अरे देखब, देखब तोहार मेहरारू एसडीएम बन जई है। मने बाप रे बाप, पिसना देखे हमरे डर लागत बाटे। आय, अबे हमरे हाथ में पिसान लग जाई। कैसे सानी, कैसे रोटी सेकी? का काम चोरऊ, काम चोर तो बाटिउ, कमवे करे के परत है ना, तो तुहे भारी परत है। यही के नाते तू करकच पे करकच करत बाटिउ। बन जाई दे हमरे पतोहिया के एसडीएम बन जाई दे। नौकर चलिहे हमरे घर में, नौकर दुई दुई ठू। यहाँ बेलना भाई का बा मारत तोहार खोपड़ी फूट जाई। बड़े आ बाटे मेहररुआ वाली पतोहिया वाली करे दूनो जने। का भा रे बनवरिया, का भा? फोनवा लागा नाई? बाबूजी लगाइत बाटे, रुको तनिक भर, इंतजार करो, इंतजार। हाँ बाबूजी, बाजत बाटे, बाजत बाटे घंटिया। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी व्यस्त हैं, कृपया फोन लगा के डिस्टर्ब ना करें। बाबूजी, पता नाई काहे वकल नंबरवा व्यस्त बतावत है और फोनवा नाई लागत है बाबूजी। अरे बेटवा, कलिया अखबरवा पढ़े बाट्या, मोटकी आपन एसडीएम बन गया बाटी। चला, फोनवा नाई लागत है, तू वसे लेके आओ। चला, हमरे चल, चला जावा जा, जहाँ मोटकी बाटी। चला, तैयारी वैयारी कई लियाओ। ठीक बाटे बाबूजी, चलाओ। का भा मोटका, का भा, केकर फोन हुए? अरे केकर रही केकर? वही हमरे आदमी के फोन हुए, हमार मनसेधू फोन लगावत हईन फोन। चला चला, हम्मा नाई उठावे के बाटे उनके फोन, चलो घरे चला जाए। ठीक बाटे एसडीएम साहिबा, चलाओ। एसडीएम साहिबा, तू बहुत खूबसूरत लागत बाटिउ आज। का बात है दादा, यतना खुश हिउ? कौनो बात नाई बाटे डीएम जी, तू ही का सोच सोच खुश होई था कि तुमसे हमार बियाह होई, तू कलेक्टर बन जाबो, तो कितना नीक रही। बस एक दाई तलकवा होई जाई जो हमार, तब देखियो तुमसे हम बियाह करब बियाह। हाँ, सब देखत रही जाई डीएम के आ एसडीएम के बियाह। हाँ मोटका, ई तो हमहू इंतजार करित बाटे यही दिन के। हे मोटका, जल्दी से जल्दी तलकवा लियो अपने हस्बैंड से, अपने देहाती गवारी हस्बैंड से, तब बियाह करा जाई हमरे। अब मोटका हमें ना बोलाओ, अब एसडीएम बोला, एसडीएम। हाँ, नहीं तो मोटका मोटका हमें नीक नहीं लागत है। ठीक बाटे हो हमारी एसडीएम साहिबा। मोटकी, हम आई गयन। हे मोटकी, हे हरियन ताक। क्या हुआ तोहरे लोग? आय? आ एसडीएम साहिबा का तोहरे लोग मोटकी मोटकी काहे कहत हयो? नाई गया यहाँ से भागी के, नाई गया, तोहरे लोगन के अंदरवा के आवे दिहिस? मने हई देखा हो, देखा हो, हम के हुई, ते के हो सारे, ते के होस, आ हमरा मेहररुआ क हथवा काहे पकड़े है, आय? हो देखा, एसडीएम साहेबा का हम मनसेधू हई, मनसेधू, आ तू हमरा मेहरारू क हाथ पकड़े हो, तहार हाथ काट दियब सरऊ। अच्छा, त मोटका बतायु नाई, इहे हुआ तहार देहाती गवारी पति? हाँ, यानी हम बारे में बतावत रहन, छपरी हिन छपरी एकदम, अनपढ़ गवार कहूँ, जाहिल गवार कहूँ के। हाँ देखा, हे मटकी, बाजी पलटत बाटे का रे? ई ना भुलाव कि कमाई के हमही तोका पढ़ाया बाटेन, आय? गली गली झाड़ू लगाया बाटेन, हमार बाप चाह बेचा बाटे, तब तू एसडीएम बनी बाटिउ आज। आ छोड़ा हथवा, छोड़ा, ओकर हथवा काहे तू पकड़े बाटिउ? तोहरे लोग एसडीएम के ऑफिस में आई के और इनसे बदतमीजी करत हयो, तोहरे लोगन के इतना हिम्मत बढ़ी गए? का हुआ रे मटकी पतोहिया जी, का हुआ? आय, का करत है ते? सुधर जा मटकी पतोहिया, सुधर जा, ने पछताबे, बहुत ज्यादा पछताबे। केका पतोहिया पतोहिया कहत है केका? आय, हम नाहीं जान पायन। हम एसडीएम होई, एसडीएम। इज्जत से बात करे हमसे। हाँ, नाहीं तो मैडम बोला, मैडम हम्मे। नाहीं जानत नाहीं बाटा, अब घिरवाई बाबा घर, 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 घर। ए राम, हमें नाहीं मालूम रहा, नाहीं मालूम रहा मोटका, तू बदली जाबू बदली, नाहीं तो हम कब्बो ना पढ़ाउतेन। आ ते मोटकी, ते कैसा बोले रे, कैसा बोले हमरे बापे का ऐसन, कैसा बोले? तोका मारब, आज मारब, ऐसन मार मारब। अरे लोग ऐसा नाहीं सुधरबा, रुका बुलाइत बाटे। सिक्योरिटी, ए सिक्योरिटी, ए सिक्योरिटी, कहाँ बाटे हो? आवा, आवा, घिर्रावा, घिर्रावा इनका दोनों जने का। पता नहीं कहाँ से आके हमरे ऑफिस में घुसरी गई। जी मैडम साहिबा। ए सिक्योरिटी, हे, निकाल के फेंका इनका दोनों जने का बाहरवा झम्म से गटरिया में। फेंका, फेंका, पता नहीं कहाँ से आके बाटिन। हम पतोहिया, पतोहिया, मेहररुआ, मेहररुआ कहत हईन। फेंका सिक्योरिटी। चला है बाहरे, चला, चला जल्दी जल्दी। के कहिस तोहरे लोगन के अंदर में आवे के? के? चला जल्दी से। हे मोटका, जाइत त बाटे जाइत, लेकिन याद रख्यो, एक ना एक दिन बनवारी से गरजिया पड़ी तोहार, त तोहक हम धक्का मार के ना बइलायन, त हमहू बनवारी नाई।